ए कबाड़, ले लो कबाड़, शीशी, बोतल, लकड़ी, चप्पल, चूल्हा, शीशी, बोतल। भाई, आप लोग के गांव में आ गया है कबाड़, कबाड़। ए कबाड़ वाला भैया। हाँ भैया, कुछ है माल पानी? बहुत थक गया ही, मुँह सुखाई गया है, पानी पहले पियो क्या यार भैया। सवेरे समझान लग एकदम पगला गया ही, पसीना ऊपर। आहा, कुछ बेचबे भैया? हाँ, हाँ, यार, इतना कबाड़ बटोर के रखे। अरे, सवेरे से भैया जान ला एकदम बोहनी ना है भैया, जानता है? भैया, देखा सामान एमन जो ना है। हाँ भैया, ले आवे का है? No, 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 no. ई भैया जो ना, हाँ, जो ना, ई कितने के बना टोटल बताई? ई टोटल भैया आपको हिसाब से एकदम आपको बिना वाजिब रेट लागे। ई भैया 35 रुपया 10 पैसा बना। 35 रुपया ना दे, टट्टी वाला डब्बा भाई। अरे तो यार, एके कौन कीमत बताई भाई? हाथ लगा, टट्टी डब्बा दूसरे की चोरी के ना हम देते। अरे तो लो प्लास्टिक का, अब एके कितना पैसा देई? आप ही बताएं भाई। तुझे समझ ले, तोरे टट्टी लाग रहे, पानी न पउबे, कैसे तोका फील होए? वही हिसाब समझ ले के रेट कितना हो चाहिए। तो आप ही बता दे, हम तो आप रेट भैया बताए, जोन कहा। चला जा हो। चला हो, चला जाए। हमार चप्पलवा कहाँ गए? यार, चप्पलवा तो यहीं रहा यार। अरे यार, हमका लागे तू फिर बेच लेहा जौन चप्पल हमार। चप्पलवा जौन बतावत ओका हेरा जल्दी, हमार चप्पल ना मिले तो हम जान ला तोहार चप्पल लई लेबे, हम पैसा काट लेब जौन मिला बा। जल्दी उठ के चला, हेरा जाए बे, कतौ गा ना होए, जल्दी करा, जल्दी करा। चला देखा कहाँ गए। कौनी में गा हो।